भैया, पतंग मिल जाए? हाँ भैया। चला भैया, चला। भैया, 2 रुपये वाली पतंगिया है? 5 रुपये वाली है। भैया, 2 रुपये के दइए ता। भैया, 5 रुपये की पतंग है, सब्जी ना हो, कम कइ देब तोका हम। भैया, 2 रुपये के दइए ता, कहा तक गोड़ तोहार पकड़ ली भैया, लेकिन 2 रुपये के दे दिया। का? अब भाई चप्पलवा निकाल, दू चप्पल मारे, अब चला जावा, फट डालेंगे से। सारे 5 रुपये पतंग 2 रुपये लेके आई गया। पहिले भाई 2 रुपये के पतंग मिलत रही, उही में काम चलाए लेते। अब कितनी बड़ी महंगाई आई गई भाई, 5 रुपये के एक पतंग। ए, पतंग कटी बा हो। मेरे को जाना पड़ेगा। आज सारी बहाने। अब ये ना मिले तो यार, बड़ा कमाल ऊपर यार। पतंग कटी बा हो। कौन है रे?